भरि दिहला पेट राजा ताना सुनाई के, भरि दिहला पेट राजा ताना सुनाई के। चल जाबई नैहर बीरनवा बोलाई के, चल जाबई नैहर बीरनवा बोलाई के। भरि दिहला पेट राजा ताना सुनाई के। का करिहैं सास रानी, का करिहैं ससुर जी, का करिहैं सास रानी, का करिहैं ससुर जी, का करिहैं गौआ का लोग समुझाई के, का करिहैं गौआ का लोग समुझाई के। चल जाबई नैहर बीरनवा बोलाई के, चल जाबई नैहर बीरनवा बोलाई के। तो कैसन लगी तो आप लोग जरूर कमेंट में बताइए। आप सबसे छोटा सा रिक्वेस्ट बा कि आप सब वीडियो को फुल वॉच करिए। जे भी हमार माई बहन सिस्टर जे भी देखत आटे, आप सबसे रिक्वेस्ट बा कि ई चैनल पे हमार गाना ना आवत रहा तो आज से कंटिन्यू हमारे इहो चैनल पे गाना आई। आप सब जरूर अपन प्यार दुलार दिहा। और जे भी सिस्टर ई चैनल से हट गवा रहा तो प्लीज आप सब एक बार जरूर फिर से ज्वाइंट हो जइहा और आप सब जरूर हमार सपोर्ट करिए, हम भी सपोर्ट करब। जे भी हमारी सिस्टर वीडियो के देखा था, आप लोग जानत पहचानत होबू कि इस सिस्टर के चैनल से हम जुड़ी रहे, तो फिर उसी अंदाज में एक बार फिर से आवा और बहुत कुछ अच्छा खासा धमाल मची। आप सब जरूर सपोर्ट करिए प्लीज सिस्टर, प्लीज। जे भी हमार चाची, माई, बहन, जे भी वीडियो के